अइसन आवाज तो ना लोगन घरे में से बाहरे जिन जा केहू घरे न, नहीं दूसरे के देखत जाबा त फिर तोहरो सबके मन कही पड़ाका और मिठाई उठाई लेवे के न। तेसे बढ़िया केहू घरे जिन जा, जा बचवा जा न, केहू घरे जा जिन। का बच्ची, सन्यासी कहाँ गए? का काम हो? का काम हो? अरे हैन कहाँ, उन्हीं से काम बा। घरा में। तो बोला। चंदा काटे खो। गए तो तब तो कहा चाइना के बत्ती लगाई, चाइना के झालर लगाई, तो जाई चाइना से ला चंदा, का करे हमरी के यहाँ आया है? दियली ले लो, दियली ले लो, मिट्टी का बर्तन ले लो, मिट्टी का खिलौना ले लो, दियली ले लो। के हो भैया? के हो? भैया दियली वाला। दियली वाला? हाँ, आवा। का हो? हाँ, हम कहे भैया दियली ले ले। कैसे देत है? एक बार बाबा। ये मजे के लिए है वो। भैया 60 रुपया सैकड़ा बा। नहीं राजू, इतना महंग ना ले पाए, वो जौन हो जानते का। बताओ, अच्छा कितने में दे दी? यही में तेल फेल, तेल खरीदा, कुल खरीदा ससुर, बत्ती लिया, ओकर बाद कितना लेबा, कितना लेबा, कितना गिनी बतावा? कम में लगा हम लेबे इनकर ज्यादा। कम में लगाई दे। हम चाइना के झालर ले ले, फर्स्ट क्लास एकदम पूरा आदि लगा दे, घर में एकदम चमकत रही राजू। अरे कई दिन भर, एक दिन बारह इतना नुकसान करब हम। अरे तो झालर सालर कुल महंग पड़ी, सस्ते में तुम्हें दियली देत है। इतनी महंग माटी के सामान देता है, हम लेबे न करब। अरे अच्छा बताओ, 40 रुपये में लगा देत ही भैया। ना। ले भैया, बोहनी ना भइल बा साहेब। ना, हम 40 में न लेब भाई। अरे लड़कियन के मिठाई उठाई लइ आए के भैया। अरे तो ठीक बा, हमरे तो और के देख अरे ले भैया, तोहार गोड़ धइली भैया, कुछ है ले ले। तो और कतो देख लेना यार। लड़कियन की मिठाई ले। अरे तो हमरे भरोसे लड़कियन मिठाई ले आए हैं। अरे भैया ले ले भाई, ई नाते हमरो दिवाली जग गया भैया। हाँ तो और कतो देख लेना, तो हमें झालर और हम लेके अपन लगा देबे, कई दिन जली हमारे। ले ले भैया, ले ले। अरे नहीं यार, जब कहे नहीं तो बोहनी ना भइल सवेरे साहेब। अरे राजू बेटा, हाँ, राजू बेटा। ए भैया, ले ले भैया। हाँ, चलो, जब और जगह देख ले। ए भगवान, सवेरे से बोहनी न बट्टा भय बा, केउ लेतो ना हो दियलिया। ई चाइना के बत्ती सब जलई हैं। अब लड़िकन के कैसे हम मिठाई लेके जाब आए? दुनिया के लड़िका मिठाई, पटाखा कुल लेके खेलत कूदत होइहैं। हमार लड़िका तो ऐसे रही वहीं का। हे भगवान, मोहनी कराए दा। चली दूसर घर देखी। दिया ले लो, दियली ले लो, दियली ले लो। अरे क्यों बा, दियली उयली चाहे? हाँ भैया, चाही तो दियली कैसे देत है? आवा चाची, ढेर महंग ना है बाटे, 60 रुपये सैकड़ा बा। अरे बउरहा, तू तो बड़ा महंग लगाए है, माटी की चीज इतना महंग देत है। अरे महंग ना है बा चाची, बतावा कितना दे देई? कैसे देबे? 50 रुपया लगाई दे। नहीं भैया, बहुत महंग है। अब चाची, 50 रुपया से कम कितना पड़े? हमरे भैया पैसा वैसा ना बा। अच्छा, 40 रुपया लगाई देत हई। धाने से देबा? धाने से अब चाची का हौ न, बोहनी बट्टा भय नाय बा। अब धान लेब तो धान बिचाबो न करे, संझा के टाइम बा, लड़कन की मिठाई लइ आए के बा। अब मिठाई वाला धाने से दे न। अच्छा भैया, बताओ का कितना रेट लगाई देबा? अच्छा, 30 रुपया लगाई देत हई चाची, ले ला, कम से कम बोहनी होइ जाए, घरे लड़कन की मिठाई सिठाई लइ आए के बा। चला ठीक बा, अब्बा हम अपने लड़कियों से पैसा मांगत है। अच्छा ठीक बा चाची। हमरे लगे पैसा ना बा। चला अच्छा ठीक बा चाची, मांगा, हम गिनत हई। ठीक बा। बोलाई तई देखी मा ननका कहाँ बा। बोलावा चाची। ए भैया, ए गौरव। हाँ। का बा माई? भाई भैया पैसा देता, ये दियली ले ले दीपावली के जलावे बदे। का हो दियली? दीपावली के जलावे बदे। अरे भैया, त्योहार हो, दिवाली हो, दियली में जलावे बदे अजोर होए। अरे का खतरा के जड़ खरीदत हऊ? अब जला के रख दू, कहीं आग फाग लगी है तब? तब हो ये बड़की दिवाली मनी है। तब झालर लिअइबा? हम जाए दे, कुल रहाए दे। रहे दे। भैया, ले ले भैया। नहीं राजू, हम झालर खरीद के लेके आए, झालर देखा था इतना बढ़िया मार्केट में हर जगह चलत ही, दियली आज जमाने अरे भैया, झालर बहुत महंग पड़त ही, तुम्हें सस्ते में 30 रुपये में दे देते 100 ठे। अरे 30 रुपये में दे देते, फिर तेल लेके आवा, ओके रगड़ के जलावा, फिर इतने सस्ते में देत ही भैया, ले ले। जात राजू, चाइना चीज इसमें इतना सस्ते सस्ते माल, इतना बढ़िया चीज आवत है। चाइना चीज जलाई दी राजू, ले जाते तू, ई कुल तू बेचे बंद कर दे। अरे भैया, बतिया तोहार सही हो, लेकिन अब पुरखा पुरनिया करल धरल रोजगार आ ए भैया, जाए दे, न लेइहे तो रहे तो लेके जा। रहा भैया, पैसा जाए दे, चाइना वाला बल्ब लिया लेन, वो जलइहें। ना, ठीक जा। देखा भैया, और केहू दुआरे देखा, बिकाई दे दे। कहूँ माई के के रोक लेत ही हैं। जा भैया। भैया, जा लेके चल, हम बल्ब उल्ब लेके आई, जलाई थी, ई लेते ही तहूँ दियली। हे भगवान। दियली ले लो। ए भैया, ए का बेचत है हो? दियली बेचत ही भैया। दे उतारा देखी। लगत हो भगवान प्रसन्न होइहन का, आज हमरे लड़कन के मिठाई खाए के मिल गई। जय हो भगवान। ए भैया। ए भैया, कैसे देत है हो? भैया, 60 रुपया। अरे भाई, बड़ा महंग देत है। आजकल तो चाइना के दियली इतना बढ़िया बढ़िया मिलत है, झालर मिलत हो, सजाए दे घर अच्छा लगेला, पानी में डाल दे तो बरे लगत हो। अरे भैया, देश में बाटा, देसी अरे चीज देश में हो, ठीक है भैया, इतना महंग काहे देत है? अच्छा भैया, 40 का लगाए देब, ले ला। हाँ? 40 का। 20 के देवे को बोला, 20 के देबा, नहीं तो बहुत दियली बेचे वाले आवत हैं भैया। 20 रुपया? हाँ, 20 रुपया से। चलो अच्छा ठीक है, का करी अब, मजबूरी के नाम महात्मा गांधी। चला ठीक है भैया, 20 रुपया में ले ला। हाँ। तो भैया, 20 रुपया में तुम्हें दे देते। भैया, कितना? 200 दियली दे दे। दे दे, 200 दे दे। 150। फिर आई का लेते हैं? का भैया? का लेते हैं? ये दियली भैया बेचे यार, तैं ले ले, आगे दीपावली है, लड़कन बढ़िया बढ़िया अपन घर सजी। अरे रहा तो माटी दियली का करे लेबा? का बा भैया? झालर बढ़िया बढ़िया चलाओ, का के दियली लेबा? ए भैया, आयल हन, गरीब आदमी हन, थोड़ा बाल बच्चा हन, कोई नौ जी हन, त्योहार हवा के ले ले, ठीक है। अरे, इससे सस्ता झालर मिले यार। हाँ? इससे सस्ता झालर परी राजू। देवइबा भैया? हाँ। कहाँ देवइबा भैया? चक्कर में काहे पर आया? तब का करी भैया, तब रहा दे, न लेब। ले ले भैया। नहीं भैया, अब जाए दे, जब इतना बढ़िया बढ़िया दिए बरी, ऐसे बढ़िया झालर लिया के लगाई दे, सबसे बढ़िया बढ़िया बरी जगमग करी घर। सजा दे, दे जाए। या भैया, रहा दे, न लेब, आगे देखा। भैया। हम तो बड़ा खुश भए कि भगवान प्रसन्न होइहन, हमें मिल गए। तो बिकबो ना करत, धत तोरी चाइना की। रहिहैं अपने देश में, सामान लिहैं विदेश के। हैं? ऐसे बढ़िया तेन्ने जाए कोई चाइना में बस जाते। हे भगवान, ये हमरे देश के सरकार और ना कुछ करत हुए गरीब दुखियन बदे। चाइना के सामान पे बैन लगाए दे, बिकबे न करे। देश के मनई गरीबी में मर जात है। चली, अब तो बिकबो न करे, अन्हियार हुई, अब के रे दियली। हे भगवान, लड़का को पापा आइए, पापा आइए, पापा आइए, अरे पापा उठा के आइए। अरे बचवा, का बताई, रुका, घर आई जा, आवा बैठत जा। का बताई बचवा, हमने कैसन गिरन दिन आल हौ, एको रुपया के बोहनी ना आए बा, कहाँ से तोहे सै बदे मिठाई लियाई बचवा? हाँ, अब का करत जाबा, चला पानी पी पी सोइला, आवा बिटिया, आवा, अब का करी? हाँ, भगवान अगर हमें वह लायक बनाए होते, कमाए लायक, तो कमाए कमाए तुम्हें सबके खियाई। ऐसन आवाज तो न लोगन घरे में से बाहरे जिन जाके हो घरे न, नहीं दूसरे के देखत जाबा तो फिर तोहरो सबके मन कही पड़ाका और मिठाई उठाई लेवे के न। तेसे बढ़िया केहू घरे जिन जा, जा बचवा जा न, केहू घरे जा जिन और खाए पी के चला, जब ना होए खाए पी के चू मार के सूतत जा। चला अगली बार जब हम कमाब तब तुम्हें सब बदे मिठाई ले आइब न। हाँ, चला, केहू से बतावत जिन जा हम मिठाई ना खाए रहे। हाँ, हाँ, चला, चला, ठीक बा। चला, अरे भगवान, ऐसन दिवाली केहू के नसीब न होए। छोट छोट लड़िका बेचारे मिठाई ना पावत। चला, चला बच्ची, चला, छाटी तो अच्छा। एक साल बाद। देखा, हाँ। अबकी पारी जौन मूर्ति लगी, हाँ भैया। छोट छोट न रही। हाँ। अरे बहुत बड़ी बड़ी मूर्ति लगाई है एकदम। और? अब पंडाल इतना बढ़िया सजावा। हाँ। ई जान ला कि चाइना के झालर से, राडे से, और जो नइखे घूमत है चाइना वाला। चक्करवा। चक्करवा। हाँ। एकदम बाकायदे से खूब सजावा, एकदम खूब नाचत रहा है। ओकरे बाद जौन हो, और वो चाइना वाला झालरवा खिलप लुप करते ना, हाँ। बांस गाड़ के मजिक दूरी तक ओके लगावा। अच्छा। चला भैया। तो पैसो चाहिए ओकरे बदे। अरे पगला, चंदा वसूल जाई ना। हाँ, चल, चंदा, चल। चला, मेहनत का आई, हाँ, मेहनत का जाई, चंदा और का? हो जाई। तब का? हाँ। चला। चला हो। का बच्ची, सन्यासी कहाँ गए? का काम हो? का काम हो? अरे हैन कहाँ, उन्हीं से काम बा। घरा में। ते बोला। चंदा काटे क हो। बुलाओ वहीं से। पापा, ए पापा, पापा, ए पापा, या क्यों आया, बुलावत हो? ये हो। अरे राम राम सन्यासी। अरे राम राम भैया, सन्यासी। और बतावा, कैसे यार हो? ठीक है भैया, जौन हो कि हम लोग है दुर्गा पूजा बैठावत है। हाँ। तो सोचल जात है, अबकी बारी बहुत बड़ी मूर्ति जौन बैठाई है, सजावट में दूरी तक कही जाई। अच्छी बात बाटे। हाँ, तुम्हें भैया चंदा बिना खाए है। चंदा बिना? हाँ, जौन तोहरे हो, ना ढेर हो तो 551 ही दे, कोनो देहु जोड़े दबाव ना, देखिए भैया, समय तो भैया जेबा खाली बा, 1 रुपया हो ना है। चला, ओदकी पारी जब रही तो ओदकी पारी ले लिए चंदा, अबे कमाई धमाई होत ना बाटे, ओदौकिए जब सजावत जा दुर्गा पूजा में, त आवत जा, तो जौन हमरे रही हम खुशी मन से दे देब। तब की कुछ ना तोरे पास, कुछ हो दे दे। ना हो भैया। नहीं, नमक काट देते, चंदा काट देते ही हम, तो पहुँचा दिया अपन। अरे यार, ई कौनो जबरी हो कि तू जबरी काट देबा हमरे नाव से चंदवा, हैं? अरे तो काट के तुम्हें रसीदिया देख चला जात है राजू में गरमा। पंडलवा में जाके पहुँचा दिया भैया। हाँ। जब इतना काटे के शौक हो, जाए चाइना से काटा, चाइना से चंदा ले। कैसन चाइना से यार? भुलाई गया उ दिन। कौन दिन भैया? तू सबके घरे गए रहे है, दियली बेचे है। हाँ। ओ दिन लड़किया हमार मिठाई बिदा तरस गया है ना, 1 रुपया के बोनी ना है भाई, ले हमसे दियली। भैया दूसर क्यों रहा वही हम लोग। अरे तू वही सब रहा राजू, हम भुलाइए का? हैं? ओ दिन तो गए तो तब तो कहा चाइना के बत्ती लगाई, चाइना के झालर लगाई, तो जाई चाइना से ला चंदा, का करे हमरी के यहाँ आया है? हैं? खाबा यहाँ के गुड़ गईबा चाइना के। चाइना, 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 पता न काव देत हो इन्हें सबके चाइना। घरे से भूजी भांग ना, बस भैया चाइना। खाए बदे देश के खाबा और गुड़ गईबा चाइना के, हैं? अगर तोही सब सपोर्ट करत, देश से गरीबी निकल गया, समझत है? हैं? पिए बदे कोको कोला चाही, कबो गन्ना के जूस पिए, हैं? आम के जूस, गन्ना के जूस पीते है, उ पैसवा तोहार घर ही रहियत कि न रहियत है? अब दिवाली में जवन गए है, तमाम पटाखा फोड़े हो बा, झालर बत्ती करत है, अगर दियलिए खरीदे होता, भीख नाय मांगत रहे ओ दिनवा तोहसे सबसे हम, कि हम भीख मांगे गए रहे, सामान बेचत रहे। अगर उ पैसवा देहे होता हमें, तो घरे के पैसा घर ही में रहियत न, हमरो बाल बच्चा रहन, दू चार ठी मिठाई खाए ले होतेन, दिवाली मनाए ले होतेन। नहीं जौन दिया उ कहाँ के चाइना, तब जा चाइना से चंदा ले। अरे तो यार, चाइना जाई चंदा ले, दुर्गा पूजा यहाँ लगी। सामान तू चाइना से लेत है, तो जाई चाइना से चंदा ले। सन्यासी भैया, का बात है? अरे, का बात है? चंदा उंदा? अरे चचा, भाई, पर साल दिवाली में हम घरे न लोगन घरे दियली बेचे जाना, और कहे, "भैया, दियलिया ले ले जा।" अगर दियली वो दिन हमार ले ले होते न, तो हमार लड़को मिठाई सिठाई खाए ले होते। 1 रुपया वो दिन ना रहा, 1 रुपया बोनियो ना बा। और ई सब से जेकरे घरे गए, नहू घरे गए, नहू घरे गए, नहू घरे गए, दियली बेचत रहे, लेकिन क्यों हमार दियली ना ले? सब कहा, "चाइना के बत्ती ले आई राजू, चाइना के बत्ती लगाई, का करब तोहार दियली?" अरे भैया, तो दुर्गा पूजा यहाँ मनाइए तो यही चंदा ले जाई ना। तो ई बतावा, दिवाली कहाँ मनाई जात है, चाइना में? नहीं, अपने भारत में मनाई जात है, अपने यहाँ। दिवाली मनावे बदे तू सामान लेबा चाइना से, का चाइना मनावत हो दिए दिवाली? नहीं भाई, त्योहार तो अपन हो दुर्गा पूजा। तो अपने के ये सामान ला ना, सबकर घर परिवार चले, लेबा सामान चाइना से। बतिया तो है। हैं, बतावा, अगर हम गलत होई तो बतावा। ई सब अगर भाई घरे के काम बाटे, गाँव अपने देश के बा, देश में दुर्गा पूजा होत हुए, चल ठीक हो, चंदा देत है, लेकिन देश में जौन भी चंदा लेता चलावत है, तो जो भी खरीदारी तू बाहर से करता है, अपने गाँव घरे से खरीदा। जब गाँव घरे में ना मिले, तब तू बाहरे जा। तोहरो कहवा सही है भैया। भैया, ऐसरम हम चंदा ना दे पाई, जाना, चाइना के तुम्हें सामान यूज करेगा, तू जाए के चाइना से चंदा ले। जय राम जी की। जा, जा, दोबारा कबो चंदा लेवा आवत जिन जा हमरे घरे। एक कैमरा यहाँ लिया। का यार संतोष, सन्यासी तो बात सही कहत हैं। नहीं, सही कहन भैया, असल में देखा ना। सामान तो हम लोग चाइना वाला, अब चंदा कैसे देंगे वो? असल में सन्यासी यार हम दियलिया बेचे सही कहे दियवा। हाँ, तो हम लोगन जौन हो कि चाइना के झालर जलाती, हम लोग गलत तो करते हैं भाई। सही बात। सबकर रोजी रोटी हो। अगर आज सन्यासी के हम लोगन दियली खरीदे रहा होई, तो उन्हों के लड़का भूखल काहे रहल होते? हाँ भैया, सही बात है। और आज जान ल कि यह दिक्कत वजह से आज सन्यासी गुस्सा, सन्यासी सही कहत है। सन्यासी के बतिया सही है, चाइना सबके पेटे में लात मारत है। सबके पेटे में लात। और खात पियत हम लोग कुल यहाँ खाई, हर चीज यहाँ करत है, और सामान चाइना के यूज करत है। यही वजह से सबका स्वदेशी अपनाओ, देश बचाओ। हाँ, अब अपने के यहाँ अगर सामान लेई तो अपने के यहाँ के लड़कियाँ जीहें खइहें, सबकर घर परिवार चली। सन्यासी के बात सही है। ई जान ले सन्यासी हम लोगन के झकोरे ना भैया, एक बहुत बड़ी सीख देन है। सही, सही। हाँ, तो भैया आपो लोगन जौन हो स्वदेशी अपनावत जा, अपने देश के चीज खरीदत जा, अपने देश के खात पियत जा भैया, कुल चीज अपने देश के सपोर्ट करा भैया। तो चाइना के सामान के बहिष्कार करत जा भैया, हाथ जोड़ के यही विनती बा आप लोगन से, अपने देश के सामान यूज करा भैया, ताकि अपने देश के सबके परिवार चल सके। ठीक है भैया।